का मिलाए है पनिया में, हाँ? गंधात बा। ए, हाँ भैया तुम। अरे। नमस्कार। रह दे, चला बैठे। और सब कहाँ गए, मम्मी पापा? सब घरे हैं। हाँ? सब घरे हैं। अच्छा, दर्शने गए हैं। अरे पगलू, घरा हैं, घरा। अच्छा, 3 महीने होइ गए। अरे कहा था घरा हैं। हाँ, गया होया जी, जाए में 3 महीने लगबे करत है। दर्शने जे जात है ने, तो 3 महीने लागत है। ई बहिरा फालतू हमरे यहाँ अउबे करत है। दीदी वहन भाग के चली आई हैं, तो पीछे पीछे चला है। अच्छा, कुछ कहा था का? नहीं, नहीं, कुछ कहा तो नहीं है। अच्छा, चला ठीक बाटे है। और तबीयत पानी ठीक बा? हाँ, तबीयत पानी ठीक बा। हाँ, तो छोट मोट बीमारी सभई के रहत है, बुखार उखार होत जात रहत है, गर्मी है ने। ठीक बा। अरे, देखा लिहे डॉक्टर, हम थोड़ी मना करत है जिन दिखाया जाए, दवाई ववाई ले लेबा, आराम होइ जाए, जाना। वही आए रहे, उनका आना ही कहाँ गइन? बाटी नहीं लग जा। का बाजार चली गइन करई? अरे अन्हरू, बहिरे काऊ कही, शादी के घरे वाले एक मारन फंसाए देहन बिट्टी के। हाँ, तो अब गई हन बाजारे तो आई हैं, अब सामान वामान लेत होई ना, साड़ी ओड़ी। यार जा, हाँ? जा, जा। अरे नाही यार। जा, हम पहुँचाई देब, जा। हाँ? जा, हमका भुखवावा जिन। जा। हाँ, रहा भी यार, हम कहाँ जात ना हम। कहा था तू जा, हम पहुँचाई देब। हम रहब। हम रहब। रहा ही, यहीं सोवा, हम जाते घूमे। यहीं सोवा। ना, हम खाब ओब ना, खाना वाना ना खाबे, जाना, हम खाए। का के खियाउते बे, खाना वाना ना खियाऊ, मैं खाए ओए क्या आए है? हाथ को खिया नहीं है, कुछ बा ना है। अरे, अब बनाए पूरी सब्जी त खराब थोड़ी न करब, लेकिन खाब ना, जाना, बनाए हा त हमें पता रहा बनाए होबा, जाना। हीरा कुल उल्टा ही बोलत बा, काऊ कही एकदम दिमागवा के एकदम खिझा देत बा। पानी लावा, पी ले, पानी उनी ब्याह है कि नहीं, पानी उनी कहाँ बाटू? बिट्टी हो, ए दीदी, आवा। केका बोलावत है? तोरे दीदी के बोलावत है। अरे माई, माई वही घरे अहिन, भले अहिन सब, वो सब। नहीं, तोरे दीदी। हैं? सब मौसी उसी सब भले अहिन यार। ए, सरवा का कही, पता न कहाँ से आ जात है। आज सबेरे सबेरे हमने सपन देखे रहे कुछ अनहोनी होए, अब सही में आइके फाट पे रहा। लावा, पानी नहीं लावा, मिठाई उठाई लावा, पी ले। अब बोल एक पनिया। आवा देखा इनका, आई है न कलेक्टर साहब। कामे में ना आई गया? अबे पढ़ी था, कहाँ काम में जाब? हाँ, कमो गर्मी में कम मिलत है ने, अब चला तो कम होए ना। मिस्त्री ने वही करत ना, मिस्त्री आना ना। हाँ, हाँ, मिस्त्री आना करी थे। हाँ, 500-600 दिहाड़ी चलता, उतना कमाई लेत होगा। हाँ, हाँ, करी थे मिस्त्री आना, बस। हाँ, हाँ। अरे तू ने। हम आउत आज ही पहुँचे, हम कहे चली लियाए आई जाना, कई दिन से आई बाटी नहीं। मुरवा में ढील पड़ब का? अरे वो। अरे, एक दवाई मिलत है जाना, एक शैम्पू आवाज मिलत है। सरवा भी वाले है एकदम। दवाई मिलत है यार, लगा देवा का खजुआवत है। है जुल्फिया राखे टकला बनवाई ले। आवा ले पानी इनका देखा, जिगरा खजाए हैं एकदम। का हुआ, कैसे नटई फारत हा? चला दा। लाओ दे। कितना बजे मंगाया है? हाँ। हाँ, रहू। हाँ। कब्बे से बोलावा जाता है? घरा में रहे। अरे, गिलास उलास ना आइ बे। ऐसे पी। डावा हाथ धो। कायदे से डावा। चला। का मिलाए हा पनिया में, हाँ? गंधात बा। धीरे से पियावा, नटाइए जाता है नुकरवा में। बस करता, पूरा बोतलवा पियावत है। पानी नहीं पी ले, चला अब, ठीक है, सवेरे निकल ले, जा। ले। के तो नहीं आए हैं। पूछा, हम इनकर बातें नहीं समझ पावे, सुनत हइये ना यार, बहिरे से बियाह करवा दे हैं घर वाले। घरा चलबू? लागत तू सोए ओए नाहीं रहा का, अँखिया लाल लाल भव, सवेरे उठ के चला आया। हाँ, पहुँचे आज हम चला आए। चला। कहाँ जाई? माई ओई ना आई है इनके घरे में, हम ना जान। तू ना पानी पी रहा है ना, तू चला अब निकरा, और माई बाबू बाटेन ना घरे, और विदाई न होए। ठीक है? अच्छा, दवाई। हाँ। दवाई लेके है? अरे पगलू बहिरू गा बाटेन, कामे से कतौ बाटेन ना आई। हाँ, तो आई है, तो कौन कोई बाटे आवत होइहैं ने, आवत है ना? हाँ, तो चला बिहान आया जब आई हैं। हाँ, तो हम रहा ना आई, हम जाब यार। हाँ, हाँ, चला। हाँ? चला। अरे, हम इनका लिया क्या अब हम? विदाई ना होए ना, घर वाले बाटे ना आई। हम ना जाबै, बाबू माई ना आई हैं घरे, तो कैसे विदाई करी? हम तो ओका लिया जाए, बाबू माई का करब? उनका हमें ना लिया जाए बाटे, क्या बाबू माई कहते हैं लिया जाए की? बिना बाबू माई के विदाई ना होए। घरे के मालिक हैं, गार्जियन हैं। नहीं, तू चला, बाबू माई ना आई हैं तो बाबू माई के ना लिया जाए, हमें तो ओका लिया जाए बाटे, चला। हम बिना बाबू माई के पूछे हम जाब ना। तू जाबा ना तब? हैं? अकेले ना जाबा? नहीं यार, हम जाब, इनके साथे जाब। नहीं, जैसे अकेले ना जाबा तू? नहीं। इनकर बिस्तरा लगाए सारी में। वहीं सोए जात, खाना ना बने ना, सब बरत है ना। अरे हम बेडे पे ना सोई, सोफा ओफा पे। हाँ, तो ओकर खातिर लगावा होते गद्दा, मखमल वाला बोलाया है वहाँ से, हिमाचल से। अरे वो छते बिछा दिए, छते पे, छते पे। छते पे कहा था ना? समझाओ तो, हमारे बस के बात है, हमारे दिमाग में वो भी आए, हम जाते हैं। कहाँ तू जाता है? वह पाथर उथर मार ले मुड़वा पहन के। अच्छा, मुर्गा लाओ जाता है ना, जा लेके आओ, आज रहा हम सवेरे जा भी, जा ले आओ, जा। मुर्गा लाओ जाता है ना, जा लेके आओ, बनावा खावा जाए। जा हम सवेरे जा जाना। का तो जो रोडो पर आज कुकुरे लड़ा रहा, बने दे खा लेते ना। अरे जा, चाहे जमन लेके आवा, जा, जा लेके आवा, ना तो भुकवाई देनी तोहका, पागल बनाई देनी, तू पगलाई जावा। सबेरे लड़ा रहा कुकुर आज एकदम, वो ला दे दे अपन 5 किलो खाएं। अच्छा, 5 किलो मुर्गा लउबे? हाँ, हाँ, हाँ। लेके आओ, लेके आओ, 5 किलो खावे के। हाँ, 10 मुँह लगा के खा लिया। हम लेके आते हैं। लावा, लावा। लेके आते, बिस्तरन के सारे में लगा दो। अरे हम छत पे ना सोइत, हम गिर जाइत नींद में। केसे भी ना पूछे तू चला आए यहीं? आ? हाँ? का कहता हो? बिना पूछे कैसे चला आए हैं यहाँ नहीं भेदे? अरे गाड़ी से आई, दू चक्का से तेल भराई क्या ही कैसे? जन पैदल आई ही कहता हूँ, पैदल आई ही क्या? बाबू my order देहन तोका कि वैसे भाग का आइए हैं? हैं? बाबू माई तोका ऑर्डर दीने हैं कि वैसे भाग का आइए हैं अपने मर्जी से? अरे बैठे का भड़कत हो, बैठे। बैठे भड़कत ही। बैठे, अब हम दो चार दिन हम रहब, अब तब जाब लिया आई के तोहका। हाँ, ये बिना तोहरे सहूरे हम आवत ना, यही जाना। ई काउ देखत है? अरे का भा? हमका नहीं देखे का? अब इतना दिन बाद आई है, है कमाई के आई हो। पैसवा नहीं ले आया? हैं? पैसवा नहीं ले आया, कमाई के आई है। अरे तेज बोला। पैसवा नहीं ले आया कमाई के? मिठाई ला, यही मिठाई हुई घरे बा, चलो हुई घरे तोहका खियाउब हम। मिठाई लेके आई हैं अपने बाबू माई बदे, धरे हैं खाए बदे, हमका बदे नहीं ले आए, नहीं, नहीं ले आए मिठाई उठाई कुछ। हैं? ए, कुछ ना ले आए खाए बदे हमका, सिर्फ मुँह ताकत चला आई है। घरा धरे यही है, भुकवाओ जिन, चला खानो ना बनावा। जा चूटई खाए तोहर मिठाई। जा। अरे अम्मी, हमरे नींद लगा, हमें सोवे दिया। हाँ, सोवा। अरे मोरे माई, भाई, खाना की। सोवा ही आए हैं। उठबा? हे, पता न का खाए हैं। जाई सोवा तू, हम जाते घरे में, नदिया। चला आए हैं उठ के। No, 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 no.